अइ लइ जाओ आपन बैग वैग। हाँ, हमरे घर से निकर जाओ। हमार दूनो पति उ बाटे, प्रेग्नेंट हैं, लड़िका बाटे। अउ यहाँ आज तक एक ठो लड़िका नाई उ कइ पाई, निर्बंस रहि गई, बाझ कानी कहाँ कई। हाँ, जाओ यहाँ से, हमरे घर से निकर जाओ, हमरे घर मा तोरे जगह ही नाई है। हाँ, तोर मुँह देखा पाप लागत है। लइ जा आपन बैग, वही निकर जा हमरे घर से। अरे अम्मा, अइसन मारी, हमारे आँख में चोट लग गए, हमार अँखिया फूट गए। अम्मा, हमार कौन गलती बाटे, हमरे लड़िके नाई होत ही। अम्मा, काहे घर से निकारत हो अम्मा, हमें घर से ना निकारो। हमरे किस्मत में नाई रही, खाली हमरे ही अपने बेटवा घर से निकारो बाहर, एनहू का घर से बाहर निकारो। आखिर में एनहू तो नाई बाटे, खाली अकेले का हमरे नाई लड़िका भई। आखिर में एनहू भाग्य से होइ सकत है, लेकिन एनहू भाग्य से भय नाई ना। अइसन है, कोई बकवास हम नाई जानित। हाँ, अब जाओ, घर से निकर जाओ हमरे, जाओ। आ जात ही, जात ही, कहूँ जाबे, नैहरो नाई जाबे, ना समझू कि हम नैहर जाबे अम्मा, लेकिन आज के बाद तुहें आपन शकल नाई देखाई। अरे रहन है तो दुई कौर खाते रहन है तो तोहार, और कितना काम करत रहन है, अतः काम करत रहन है अम्मा। जाइत है, अब आपन शकल नाई देखाई, वहाँ का सब निर्बंस ही ना, आपन शकल आइंदा कब्बो नाई देखाई। आ जाओ हमरे घर से निकर जाओ। अरे अम्मा, यका घर से बाहरे निकारथू, आखिर में ई जाई कहाँ? ई कहाँ जाई अकेले? तनको तोहरे इंसानियत बा कि नाई? दहिजरू क पूत, नाई त तू घर से बाहरे जाबो, अब तू घर से बाहरे निकाल देब। जान लिहो, इतने में तोहार भलाई है। हाँ, चाहे जहाँ जहन्नुम में जाए, चाहे अपने नैहरे जाए, चाहे जहाँ जाए, हमसे मतलब नाई बा। अम्मा, रोक ले जाती है, उ रोक ले। नतिया गाड़ा कहत है जाए दे, ओकर रोके ना, हाँ, इतने में तोहार भलाई है। देखी कहाँ जाती है, हमार तो चलत नाई अम्मा के आगे। मन कहत है ससुरी के हमहू घर दुआर छोड़ दी, लेकिन फिर सोचित है कि अब्बे अम्मा घर बार कुल लिख देइहैं इन्हीं दोनों भाई के, और हम्मा कुछ नाई मिली, यही की वजह से हम रुका है, और नाई तो हम कब का छोड़ के घर दुआर चल जाइत। हाँ। चली रही हैं, लड़िके बच्चे हुअत नाहीं, अब आपन अनाज दुश्मन भई हैं, खात ही बैठ के पदुरात ही। हे रुक जाओ, ये चंपा रुक जाओ ना, कहूँ ना जाओ। कहूँ ना जाई तो रही का? तोहरे अस दहिजरू क पूत, नहीं तो शादी कई कई हमार जिंदगी बर्बाद कई दिहो। आज तक एको कसम निभायो नाई। सात सात उ लिहे रहो, सात फेरा, सात कसम खाए रहो, एको पे खरा नाई उतरो। तोहर माई मार के आँख फोड़ दी तोरे सामने, घर से बाहरे निकाल दी, लेकिन तू कुछ कही ना पायो। जाओ, हमें अकेले जाए दो, चाहे हम जहन्नुम में जाई, चाहे मर जाई, तुमसे मतलब नाई बा, हाँ, हमें जाए दो। हम्मे माफ करो चंपा, हम तोहरे साथे नाई जाए सकी, लेकिन जानो हम्मे बहुत खलत है। कुछ नाई खलत है तुहैं, अगर तुहैं खलत तो तू हमरे साथे जाते जहाँ हम जाइत। आखिर में लड़िके नाई होतिन हमरे तो हम अकेले भागीदारी नाई है, ओकर तू भागीदारी हो। लेकिन हटाओ, हम अकेले संतुष्ट है जाए के, अकेले हम जहाँ हमार पटरी लगी हम वहीं भटक लेबा। हाँ, अब हमें जाए दो। रुक जाओ चंपा, रुक जाओ, रुक जाओ चंपा, हम तोहरे बिना मर जाब, रुक जाओ। अब हम नाई रुकब, अब तोहरे साथे हमार गुजारा नाई हुई। खाली हमरे ही ऊपर निर्बंस के धप्पा लगा है, तोहरे ऊपर नाई। हर जगह गलती लड़किए पे आवत है, तो हम जाइत है, हम जी मरी, तुमसे का मतलब है? अगर ये होत तो अपने अम्मा से कहे होतो ना कि रुक जाओ ना, घर से बाहर निकारो, और हमरे साथे चलता जहाँ हम जाइत, लेकिन रहे दो, हमें जाए दो, अब हमरे केहू सहारा नाई है। रुक जाओ चंपा, रुक जाओ, रुक जाओ, हम तोहरे बिना मर जाब। हमारी चंपा चली गई हम्मे छोड़ के, लेकिन ये अम्मा हमार महतारी नाई हुए। हमार महतारी होती तो ऐसा नाई करती, डाइन होई गई वह डाइन। आज काने काहे हमार जीव घबरात है, लागत नाई है, तनको नाई लागत है। बिटिया से बात भी ना हो पाई, एक हफ्ता होई गए। अरे हमारी अम्मा, देखो हमार कौन हलिया होई गए। अरे हमारी अम्मा। का होई गा बहिनी यार, का होई गा तुम्हारी, कैसे तोहरे चोट वोट लाग है? और कैसन बैग वैग लेके आए हो हमार लल्ला, बताओ, हमार जीव बहुत घबरात है। ये अम्मा, तोहार बिटिया निर्बंस कई धप्पा लगाई कई ससुइया हमार घर से बाहर निकाल दिही। अब हमार का हुई अम्मा? रो ना हमार बच्ची, घबराओ ना, कुछ ना कुछ जरूरे होइ जाई। भगवान जौन लिखे होइहैं उहे होई। हाँ, जितना लिखे रहतिन भाग में उतने होत है, वोसे बढ़ि के और कुछ नाहीं होत। सबसे ज्यादा खलत है ये अम्मा, हमार जीवन सथियो हमार सथवा छोड़ दिहिन, हम घरा से अकेले निकर के आयन। अरे दादा, के हुआ रोवत गावत बाटे, के हुए? अरे भौजी, हम होई भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये अचानक कैसे पधार गई, ये बैग वैग लइके? कहूँ यही जम डेरा डारे का तो प्लान नाई है हमरे की, हैं? अरे नाई भाभी, घबराओ ना। अब्बे हम चली जाबे, अम्मा से भेटाए आ रहन, मिले आ रहन, कहूँ जात रहे ना, तब इनके जौन है ना हमरे यहीं कहूँ लइके जात हिन, तब रिश्तेदारी में तो हम कहेन अम्मा से भेटाए लिए, ऐसे रहिया माही तब जाई। अच्छा, हम तो कहेन कि यहीं बसो बासी आई गई बैग लइके। हाँ, नाई भौजी, अम्मा बहुत दिन के बाद देखन तो यही नाते रवाई लागे, कौनो बात नाई है। अच्छा रुका, अब्बे पानी लइके आई था पिए का। हाँ, हाँ ठीक है भौजी, लइया, पियास लाग बा। या बच्ची, काहे झूठ बोल दिहू भौजाई से अपने? कहाँ और जाबू, कहाँ रहबू? ये अम्मा, आजकल के भौजाई बहिन बिटिया के नैहर में नाई देख सकती। अब देखत हू केतना तेज चिढ़ी रही, उन्हें लागत रहा हम घर छोड़ के आई गई। यही के नाते अम्मा हम कहूँ जाबे, लेकिन ई जानो कि यहाँ नाई रहब, यहूँ नाई रहब, वहूँ नाई रहब। कहूँ भगवान सोचे होइहैं, कुछ व्यवस्था कई देइहैं। अम्मा तू घबरायू ना, हाँ, तू हमरे बारे में ना टेंशन लू, ना परेशान हो। अरे बहिनी, अब काहे नाई परेशान होबे? हमरे बिटिया के साथे ऐसे होई तो हम परेशान नाई हो? आ कुछ नाई परेशान होई अम्मा, भगवान कुल सोच के रखे रहथिन, जैसे जैसे करिहैं वैसे होई। हले हई बोतले में पानी पी लियो, मुँह धोई लियो, हाँ, हले पी लियो। हई बोतल ले लो भाभी, पानी पी लिहन। हाँ ठीक है, पानी पी लियो, 1-2 घंटा भेटाई लियो, ओकरे बाद जाओ अपने रास्ता। हमरे इतना दम नाई है, बूता नाई है कि हम झेल पाई। ए भौजी, परेशान ना होबे, हम 1 घंटा में चल जाब अम्मा से अपने मिल भेटाई कई। ठीक है, ठीक है, मिल भेटाई लो 1 घंटा। हम तो अपने पतोहे से परेशान ही, एकदम राग नागिन आई गे बा नागिन। मने बताओ, हमरे बिटिया के कैसन तिरस्कार करत ही। ए अम्मा, घर घर देखा, अक्कल लेखा घरे घरे ऐसे सुनात है। तो यही के नाते बिटिया नैहर में नैहर बिटिया रही है, ससुरे जाते भौजाई अऊ बन जाती। तो कौनो बात नहीं अम्मा, तू परेशान ना हुए, अब हम जाइत है, हमरे बारे में तंचिक भी चिंता ना करू तू। हमार बिटिया का किस्मतिये खराब बाटे, न वह लायक ससुरार पाइस, न नैहर पाइस, दोनों एक मेर भौजाई कंटाइन एकदम पावे खाई ले। ए भगवान, हमरे बिटिया के रक्षा किहो, रक्षा। ये दुलहिनिया, दुलहिनिया रे, दोनों मिली फोन कई के अपने अपने बहिन के बलाई लो, नवा महीना लाग बाटे दोनों के। हाँ, चल फिर नाई पावत हो, और बलाई लो अपने बहिन के, जोने काम वाम करे। ये अम्मा, हमार छोट बहिन रही, लेकिन वो इलाहाबाद पढ़त ही, तैयारी करत ही, नाई आए पाई। ये अम्मा, हमरे बहिन तो हइये नाई छोट, हम भौजाई के अपने बलाइन, लेकिन भौजाई हमार नाई आई, कहीं टाइम नाई है। ऐसा नाई देवरानी के घर से निकारे के नाई रहा अम्मा, बहुत काम करत रही देवरान हमार, बहुत काम करत रही, हमरे लोग के करे नाई दे, एक काम गिलास पानी लेके ना पिए दे, काहे कि दीदी तोरे लोग पेट से है नहीं दीदी। हाँ दुलहिनिया, काम नाई करे देत रही है, ये काम नाई करे दे, काहे दीदी तोर लोग पेट से है, तोर लोग एको काम ना करो, कुल काम ये अपने करत रही है बेचारी, पता नहीं कहाँ होई, पता नहीं कहाँ होई देवरान हमार। कैसे हमरे लोग के पार होई, अब कैसे पार होई, लड़का चाहे जब होई जाए, दर्द तनी तनी शुरू होई गए। हाँ चलो देखी थे कुछ का कई सकत हन। हाँ अब्बे दिमाग लगाई थे। हे बाबा सीताराम। सीताराम बच्चा, सीताराम, सीताराम। ए बाबा, पानी मिल जाए दो घूंट, बहुत प्यास लाग है। आओ बच्चा, रखा है पानी, पी लो, आओ। लो बेटा, पानी पी लो। अच्छा बिटिया, एक बात बताओ, इस जंगल में कहाँ तुम अकेले घूम रही हो? इतने जानवर रहते हैं, बताओ, कहाँ भटक रही हो दर बदर? हाँ, कोई बात है? हे बाबा, हमरे संतान नाई होत रहिन है, यही के नाते हमरे घर वाले मार के हमें घर से बाहर ही निकाल दीन। तो भौजाई वह लायक नाई कि मायके में जाई, यही के नाते हम दर बदर भटकत हिन, कहूँ मिल जाए ठिकाना तो वहीं रहब आपन। यहाँ तक कि हमार पति हमार साथ नाई दीन, साथ छोड़ दीन। हे बिटिया, तुम भटको नहीं, तुम हमारी कुटिया में रहो, क्योंकि मैं जा रहा हूँ चारों धाम। तो तुम कुटिया में रहो, तुम्हें मैं दे देता हूँ कुंजी उंजी सब अपना, और तुम यही कुटिया में रहो। तुम्हें किसी चीज की जरूरत पड़ेगी, हर सामान इस कुटिया में है, इस कुटिया में तुम यूज करना, जाना कि तुम्हारा ही घर है। तो बिटिया, तुम देखो घर, और तुम्हारे भरोसे मैं जा रहा हूँ, ठीक है? ठीक है बाबा, आपका बहुत बहुत एहसान है। एहसान नहीं बेटा कहते इसको। हाँ, हम बड़े हैं, हमारा फर्ज है, हम बाबा हैं कि तुम्हारी मदद करें, और भगवान सबको भेजता है किसी ना किसी का मदद करने के लिए। तो बिटिया, तुम बैठो, आराम करो, जाओ कुटिया में लेटो, और अब मैं जाता हूँ, ठीक है? मेरा जाने का टाइम है, यही मैं थोड़ी देर सुस्ता रहा था कि घर से बाहर निकलूँ। हाँ, तो तुम रहो। ठीक है बाबा, बहुत बहुत धन्यवाद। सीताराम, सीताराम। सीताराम बच्चा, सीताराम। लाओ पानी पी लेई थे। बहुत तेज पियास लाग रहा है। चली कुटिया में अब आराम कई लेई। और ठिकाना मिल गई, अब यहीं हम रहबई। जिंदगी आपन यहीं व्यतीत कई दी, अब घरे नाई जाबई। हाँ, काहे से हमें निर्बंस के ठप्पा लग गए। हाँ, अब नाई जाबई। ई कुटिया में सोई बैठब, बनाई खाबई। हाँ, भगवान सबके कुछ ना कुछ बारे में सोचे रहथिन। भला होई बाबा के, अगर बाबा ना होतिन तो ई कुटिया ना देतिन तो हमार का होत। लाओ दुई रोटी खाई ली, 2 दिन से उपासे है, कुछ खाए नाई है। हाँ, नमु नमु नमु। अब जाई के भाई बहिन, अब जाई के हमें पेटे में कुछ दिहा भाई, 2 दिन से कुछ खाए नाई रहन है, उपासे रहन है। हाँ, भगवान ई बाबा के उमर बढ़ाई दे, ई बाबा हमार बहुत मदद किहिन। हाँ, अगर बाबा ई ना होतिन तो हमें जानवरे खाई लेतिन। चलिए अब खाए पीबन, लाओ थोड़े सोई लेई। हाँ। ना, ना, बड़ा अजीब सा सपना देखेन। लागत है जेठानी जी के होई गए का लड़िका से, हमें लड़िका के आवाज आए सपना में देखेन। हाँ, जैसे लाग हम लड़िका खेलाई थे। भगवान हमरे नसीबी में नाई रखे रहिन है कि हम लड़िका देखी। चलो अब आँख खुल गए, लाओ झाड़ू वाड़ू लगा ली कुटिया में। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे घुनघुनवा मंगाई लेबे हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे घुनघुनवा झुनझुनवा, सुबेरे झुनझुनवा मंगाई देब हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। अरे ये चंपा, चंपा हो, सुनत हियो? अरे भाभी लोग कई सौरी पड़वइया है, करे वाला केहू नाई है। अरे चंपा, चल चलो घरे, चल चलो। खोज लिहो हम्मै, हाँ खोज लिहो। गर्ज लागत हम्मै कुटिया में खोज लिहो। अभी तक पुछत्तर नाई रहो, चाहे हम मरी चाहे जी। अरे चंपा, चल चलो, भौजी लोग का सौरी पड़ा है, आगे पीछे केहू नाई है, ऑपरेशन से भा है लड़िका। जल्दी चल चलो, जल्दी। अम्मा रोवत ही, कहत ही हमरे पतोहिया कई हेर लाओ, हेर लाओ पतोहिया कई। हाँ तो जान लेव, चलत ही, लेकिन जेठानी लोग के मुँह पे, काहे जेठानी लोग बहुत अच्छी रही है। हाँ, तो लड़िका के बात है, तो जाइत है, लड़िका के रात के सपना हमहू आ रहा रोवे कई, तो जाइत है लड़िका कई संभार उम्हार कई, और फिर चली आइब एक महीना में, जान लिहो। फिर यही कुटिया में हम रहब, यही हम आपन जीवन उ करब, गुजारब, हम घरे फिर रहब नाई। अच्छा ते चल, चल, चल। चलो, चलित है। अरे, आपन कपड़ा उपड़ा ले लिया। नहीं, कपड़ा उपड़ा हम नाई ले जाबे, वही हमार कपड़ा उपड़ा बा, उहे पहन लेबे, कुटिया में हमार कपड़ा रही, हम फिर आइब। हाँ। अच्छा, चल ते चल। जब गर्ज पड़ा तब बड़े पुछत्तर रहिन, अभिन तक निर्बंस के ठप्पा लगाए रहिन सब है। ऐसन है अम्मा, अब हम जाइत है, लड़के 2-2 महीना क होइ गए हैं, सौरी नपकाए चुकी है जेठानी लोग कई। अब हम जाइत है जहाँ से हम आए है, काहे से कि हम है निर्बंस, हम नाई चाहित कि जेठानी जी कई लड़की भई बाटे तो हमार छाया तकदीर के पड़े, तो लड़कन के नसीब खराब होइ जाए। निर्बंस के ठप्पा तो पड़ी गए भाई हमरे ऊपर, तब अब हम जाइत है अम्मा, हम्मै जाए दियो। ए दुल्हनिया, हम्मै माफ कर दे रे दुल्हनिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए, बहुत बड़ी गलती होइ गए दुल्हनिया। रुक जाओ घरे, ना घर छोड़ के जा। हम भुलाई गए रहेन है कि हमार पतोहिया बहुत लायक है, का भय लड़के नाई भए। ना जाओ हमार दुल्हन, ना जाओ घर छोड़ के। नाई है अम्मा, आप हमरे ऊपर निर्बंस के ठप्पा लगाई दिए ही। अब ऐसन लांछन लइके हम नाई रह पाइब, हम घर छोड़ के जाइत है। हे रुक जाओ देवरान हमार, रुक जाओ। हाँ, हम छोड़ के ना जाओ, दू दू लड़के घर में तो हो ही गइन। हाँ, तहार जरूरत बहुत ज्यादा है देवरान, ना जाओ छोड़ के। ये हमार छोटका देवरान, हलियो, हम आपन बेटवा तुहे गोद देइत हई, तू कागज पत्तर कई कई गोद ले लियो हमरे बेटवा कई। आज से तोरे ऊपर निर्बंस के ठप्पा लगा रहा जौन उ मिट जाई। हाँ, ई बेटवा ई तहार हो लियो। में हमार जेठान, सही में ई बेटवा हमार हुए? हाँ हमार देवरान, आज से ई बेटवा तहार, हम अपने बेटवा के तुहे दई देइत हई गोदी, अब तुहे केउ निर्बंस नाई कही। हाँ। सुनत हो, हमरहू बेटवा होई गए, हम एक बेटवा के महतारी होई गए। हाँ हमार देवरान, अब तू घर छोड़ के कहूँ ना जाओ। हाँ, तोहरे एक ठो बेटवा होई गए, कानूनी तौर से तू हमरे बेटवा का अपनाई लियो। हाँ, अब तुहे केउ नाई निर्बंस कही, अभी घर में हंसी खुशी से रहो। हाँ। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। अपने ये लाल खातिन चुल्ला मंगाई देब, अपने ये लाल खातिन चुल्ला मंगाई देब। अरे चुल्ला ये मम्मी पापा पहिनइहैं, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। अपने ये लाल खातिन झूला मंगाई देब, अपने ये लाल खातिन झूला मंगाई देब। हो दादी ओ मम्मी झूलइहैं, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो, सुबेरे गुनगुनवा मंगाई देब हो। देखो भाई बहिन, दीदी बहिनी लोगन, हमार जेठान केतनी लायक रही, आज हमार कोख सूनी रही, कोख भर दी, आज केतना बड़ा बलिदान दी, हमें महतारी बनाई। हाँ, यस केउ करी भला? तो हमरे जिज्जी के नाम पे, हाँ, एक ठो लाइक, सब्सक्राइब, कमेंट तो बनता ही है। ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो भाई बहिनी दीदी लोगन, और हमरे चैनल का जे ना सब्सक्राइब किए हो तो जरूर सब्सक्राइब करें, और हमार वीडियो तब हर रोज मिली। हाँ भाई बहिनी दीदी लोगन, अगर केहू के अगर लड़के ना होत हैं तो उ बेकसूर है, भगवान जेकर जौन लिख देइहैं उहे होई। तो भाई बहिन, हम नाई सोचब कि कब्बो आप लोग कौनो मेहरारू के साथे ऐसे लोग करें। ज्यादातर बहिनी और महतारी लोग से निवेदन है। हाँ, तो भाई बहिन दीदी बहिनी लोगन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमारे चैनल का सोशल क्लब नाम है, तो बहुत से बहुत ज्यादा हमारे चैनल का सपोर्ट करें और हमारे वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद।